अले ई तहाँ दादा धूमत हिउ महताली बिटियो यक्के मेती तपला पहिनी ते? अरे दादा, हमार नैहर हुआ, हम चाहे जहाँ अपन बिटिया लइके घूमी। पहिले तू बताओ दादा, तू कैसे दिन अजोरवे खेतवा में चली आयु? मने बता भी, तू काल्ह के दुलहिन हो, मने तोहरे लगहर अगहर लाग जाई, बरम बाबा लपटियाए जइहें। अब हत तो लेते बलम बाबा का मालो दुअली। अरे बप्पई, भुअर भुअर बार, मूड़े में फुलरा लगाए, भरी मांग सियनुर बिंदी नथुनी पहिनिया और मैरून कलर का लहंगा, लहंगा हो कि साड़ी हो? भत्तो लेते ई लहना तहाँ हुआ, थाली हुआ। उहै मने एतना कुल पहिने ओढ़े तू दादा खेते में आए बाटू, ना लगहर धइलिस तो कहे का? आ दादा, तुपाई मालो तुही एथू गाँव में बाटू जौन हमें देख लिहू है। हमले तुल नंदी वंदी थुथुइयो थुइये थूतत लही, बस हम दाव देती त तलियान तनी भर दुलाए। अरे तो कहूँ घर ही में जुड़ाई लिहे होतिउ, खेते में जुड़ाबू? ताए तू नाई दानत बाटू हमले नंदी त हाल पितिर पितिर दिन भल लदाए लहथी धलमा। ओनते तो बात नाई बलदात हुअत है हमले। तो तहन तिला तुप्पे थेती थप थूतत बाय दाई दिवान तई आई। हे, लाओ पूछी कि कै तक पढ़े बाटू, हमरे निमके ट्यूशन पढ़ावा करे ती तौ। हे दुलहिन, ई बताओ अच्छा, कै तक तू पढ़े हयू? अलिया हम इंतल पाथ हई, बाला पाथ हई। दय वैद्यानिक तनाव तह दो, तय वैद्यानिक तनाव भल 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 थुनाई दियब। अरे हम बिगानी का नाव नाई पूछी थे, जेकर जनते नाई है। भत्तरे के मम्मी, दुलहिनिया वैज्ञानिक कहा थी। हे बाऊ, यह बिटियावा त थम धाय दिहो, देथो तेहु थे बात बात में बताए ना देती। हम खेते तलियाल हन तहले धूमे हमले दल मिला दत लहा घलम उबत लहन ना, तब आयन है देथो तहल बिटियावा तेहु थे गोहाल ना मताई दिए। अरे तू ना डेरा, हमार बिटिया बड़ी समझदार बा, एक दाई जो समझाई देब तो केहू से नाई गोहार लगाई। अच्छा पहिले कुल बात छोड़ो, जौन पूछी थो का बताओ, हमरे बिटियावा का ट्यूशन पढ़ाए ले जाबू? मम्मी, ट्यूशन नहीं, ट्यूशन कहो। अब भत्तरी के जौन कही थो का हम कहे देते ना समझाओ। ओने तलाथ में पलहती बात हाल बिटियावा। अरे अबही छोटी गोल मा बाय। अबही हम नर्सरी में हई। हिया तब नलथली में हई, तब तो हम पढ़ाई ले दाबे। तो कै रुपया लेबू ट्यूशनवा पढ़ैया कि फ्री फंड का पढ़ैबू? अब हादो दादा धुअला धात थे दोस्ती तैली तो थाई तो। अरे तो देखो, हम तहार बात जानेन है कि तू घूमे टहरे निकर परी हो, अभी काल के दुलहिन हो चुप्पे से, तो हम तो केहू का पूरी बतिया केहू से कुछ नहीं बतैबे। तो ओकरे तरे हमरे बिटियावा का ट्यूशनवा पढ़ाई दियो। हाँ, हाँ, ठीक बा, तेहू थे बात फोले हो ना, तो तनी तो भल ना दानी पावे। हम 3 महीना तोहले बिटिया ता फ्री फंड मा पढ़ाई देबा, उतले बाद थे चौथे महीना थे हम पैसा लेबे। तो चौथे महीना से पैसा लेबू तो केतना लेबू? ये तो हदाल थे तमना आई लेबे। थोत ललितन ता पढ़ाई बला मुथतिल है, बला मेहनतियो पलत है। अरे चलो, तो ही बड़ी होशियार देखात बाटी, अपने बिटियावा का सिखा देबे कि 3 महीना में कुल पढ़ी डारी बहिनी। ताव तहा थी तनी भर दुअले बोलो। अरे इहे कहत रहन, ले लिहो दादा चौथे महीना से पैसा और का। एतथू बात हमले दिल मा बले दिन थे बात हो तो बात तही। अरे कहो कहो, दिल मा बात तो कहो। हमथे तू थथी दोलाई लियो। हाय रे बाप, सखी जोराई ली। हाँ, हाँ, हमें अब हाय ले बाप तहे त तौन दलूलत बाय। तू पाई मालिका हमथे थथी दोलाई ले, हम बले थमान देब, अभी नई नई बिहल थुहल आए बाती, हमले लदे थूथ थाथ बहुत धियल थमान धला बाय। ये तब तो हमार बड़ा फायदा रही, हमार बिटियावा जिंदगी भर फ्री मा पढ़ी। फिर तानी तो बलबलात बातिउ। अरे इहे कहत रहन कि हाँ, हमरे एको सखी नाई बाटी, जोराई लो अच्छे रही। छोट छोट जब रहेनी तो भकाऊं अकाऊं यही गौवा के बिटिया हुआ, वनही लोग हमार सहेली रही और चंपा बकिर तो जोड़ाए वड़ाए नाय रहन, बस वैसे सहेली मान लिहे रहन सब जनी आपस मा। नैहरे सखी चाही। उहे तो हमहू थोतत बाती, एथू थथी होए ताही आपन दुख दर्द बतावे तलती। बकिर तो सखी जोरावे वाला तो अम्मा से कुल पूछे के परी कि कैसे सखी जोराए जात बा, काहे से कि अम्मा पहिले देखत रहन, पहिले जमाना मा इही गौवा में दुई तीन जनी रही, बुआ लागवन के लोग जोरावत रही। और तौ के अम्मा हमरे जोराए बा दुई तीन जनी से सखी, पूछे के परी कैसे जोराए जात है। अलिया हम तो तुली दानित बाती तैथे दोलाई दात बाय। हम्मे आपन फोन नंबर दई दियो, हम लाती में बताए देबती ताव ताव थामान लादत बा थथी दोलावे में। अरे एतना तो जानित है कि जौन जौन ऐसे टिकुली, बिंदी, सियनुर, शीशा, कंघी, रुमाल, एक बीरा पान, ई कुल रहत बाय। हाँ, ओतले बाद मा बहुत तुथ तहियो दात बाय। तमन थथी लोग त निभावक पलत बाय। बतिल तो थथी बनि दायो, तो तब्बो अपने थथी ते बुलाई तहू ना तल्यो। हाँ, हाँ, ठीक है, तो तुहू ना हमार कहूँ बुराई कर्यो। हम्मे तू बली नीत ला देलियो, ही नाते हम थोती लई ती तू ते थथी दोलाई ली। बहुत फेमस हो होई दहियो। हाँ, हाँ, हमरे साथे अगर सखी जोराई के तू रहबू ना, तो तुहू फेमस होई जाबू। एत दिना पलहत लहन तमेंतवा बिदौआ त तोहले, ओहमे थभे तहाल बलय बलाई तले लहा था दुदुल थल्ला बहन बली थुंदर लत्ती हो। तोहरो बड़े बखान हुआ था, हम देखेन है कमेंट में। पक्का? हाँ। तो ई बताओ, ताही एत्ते मेती दूनो दनी पहिन लिहे बाती माई धिया। अरे हमार मौसी हमें समीज सलवार का कपड़ा दिहे रही सियावे का, तो गएन चौरहवा पहिया सियावे, तो उ कहिस कि कपड़वा बढ़त बा, तो हम कहन हमरे ठू बिटियो का सी दियो। नदल न लादे, बली थुंदल दूनो दनी लादत ही एत्ते मेती पहिनते। तोहरेउ ना नजर लागे, तुहू बड़ी सुंदर लागत हिउ। अलिया बली हुथियाल बिटिया देखाथी। अरे हुसियार बहुत ही बा। अच्छा अब हम दाइत बाती ना, तबे दनी हमले धला थूथ के उठे वाली होइहैं। बस, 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 उहा हमहू कहे वाली रहन कि अब तोहरे किहाँ सब जागी जाई। अत्ता तो तलित बाती, अब दुथले धली फिर मिलबे। लेकिन तेहू थे ना बतायो तुथू। अरे जाओ, हम केहू से कुछ नहीं बताई तो ताइत। हाँ, उहे वाली हाल है कि एक थरिया खा लो, पची जाओ, बात ना पचाए। केहू से कोनो बात सुनो तो कहो। अले यही नाते तो हम तोहते थती दोलावा ताहित बाती, औल नाई तोनो बात, हम तुहें बहुत अदमाए बाती, अदमाए लिहन है तब हमार दिला तोहले पाहे तेन थे थती दोलावे लायत है। हाँ तो है।